रुको भैया, रुको, रुको, रुको। क्या है? हमरे गाँव के सफाई कर्मी तुम्हें हो ना? हाँ। तो भैया, हमरे उधर सफाई करे काहे नहीं आवत हो? साफ तो करते हैं। साफ करते हैं? और क्या? अरे, एक साल होइगा सफाई नहीं भय, नालिन में किरवा पड़ गए है, अतनी बदबू आवत कि बाल जल जाते नाक के हमरे। ये क्या तुम बता रहे हो? इतना बड़ा गांव है, पूरी नालियाँ साफ होती है। अब हम कोई जानते थोड़ी हैं तुम्हारी नाली कौन सी है। हम साफ करते हैं भाई, और हमसे तुम यार हमको कुछ ना बताओ, जाके प्रधान से कहो जाके। प्रधान से कही? और क्या? प्रधान का, प्रधान से पैसा लेते हो का? सरकार तुमका पैसा देते तो सरकार काम चले चाहे तुमका ना। इतना बड़ा ग्राम पंचायत है, सब जगह साफ होते हैं। और भैया, हम नरिया साफ कर दें तो कूड़ो तो साथ साथ उठाई दें। अब हमका क्या पता कौन सी नाली तुम्हारी है? हमको जो जितना प्रधान ने काम दिया, हम उतना ही काम करते हैं। पूरे गांव में नालियां साफ होती हैं। इधर सुन लो प्रधान चमचा, तुमका प्रधान पैसा नहीं देते, ठीक? हमरे उधर परसों तक नाली साफ हो जाए। एक साल होइगा जात भाई, यार, नाली नहीं साफ करे आए हैं। नहीं भाई यार। अरे हाँ, ठीक है, साफ हो। अरे रुको, जाए कहाँ रहे हो तुम? का? नीचे उतरो, नीचे उतरो पहले। नीचे हम क्यों उतरे यार? देखो, तुम बदतमीजी से बात हमसे ना करो। बदतमीजी से ना, ज्यादा अगर ऐंठे हो ना तो एक हफ्ते में तुमको सस्पेंड करा देब, बता दे रहे हैं ना। सस्पेंड करा दे, जाओ। हाँ। जाओ फिर तुम सस्पेंड करा लो, जौन बार उखाड़े को उखाड़ लो जाए। देखी तो तुम्हरे में कितनी दम है। तो तुम सरकारी आदमी है, तुमका नंगा नाच ना नचा दें तो बताओ। तो तुम सफाई ना करवाइयो हमरे उधर? सफाई जाओ, सफाई अब नहीं होई, जाओ। ना करवाइयो? हाँ, हाँ। ओई, मार इनका ऐसी तैसी। या कौन सी तुम्हारी बात है? अरे, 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 ये बताओ तुम। सफाई करो। अरे, अरे, करो ये सफाई, करो। अरे, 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 सफाई करो। अरे यार। अरे, अरे, हट जाओ। अरे, छोड़ो तुम तो। या कौन सी तुम्हारी बात है? छोड़ दो, छोड़ दो। छोड़ भैया, अरे भैया, यार बहुत हरामी है। ये सफाई नहीं करवावत है हमरे उधर तने दिन से। बात है भैया। जान ये तुम तो कोई हरामीपना करे हो। हाँ। देख ले अबे का अंजाम का होई। तुम हमका मार बहुत गलत करे हो। मार किया? अरे तुमका तो मार के हम गाड़ देबे, तुम खर कर लियो हमार। देखे कतना पावर लगइबे, तुमका तो का नाच ना नचा देन तो बताओ। अरे मारे तुम कुछ ना उखाड़ पियो। अरे भैया, अरे जाए रुको यार, यार, एक साल हो गई है यार। अब लाड़ नाली साफ है, प्रधान से जाके बे तुमरे से के कि पुलिस स्टेशन जाके प्रधान के साथ है लेके जाए। अब है ना एप्लीकेशन लिखान तो बताओ। देख ले भाई। जाओ तुम जैसा कहेगा प्रधान, न प्रधान कुछ उखाड़ पिए, न तुम कुछ उखाड़ पियो। समझो? और प्रधानों को यहीं पटक्खा मारबे को, तुमको यहीं मारब, जौन उखाड़ को उखाड़ लियो मार। पुलिस बुला, तुमका तो कहा न घर से बाहर निकलवा मारन तो बताओ। देख ले भाई। जाओ, जौन करे को देख ले, निकल यहाँ से रे। नौकर रहन तो तुमसे कोई मार ले हो। भाग, भाग, भाग यहाँ से रे साले। देखो, ले जा साले, लेके अरे, सफाई आ नहीं जाओ। कुत्ता साला। हाँ। यो फिर आवे साला, फिर मार अभी का फिर मारा जाए।